हाँ, बढ़िया रगड़ दे, जौन करिया करिया है, सब छूट गया है। बस रामलाल, चहिया बनी? बस मालिक, चीनी धो ली, बस तुरंत बनावत ही। अरे यार, चीनी कहाँ धोई जात है? है मालिक, आप कह रहे हो, जौन चीज बाहर या बाजार से लाए, ओका धोए के लावा करा। अरे यार, रह गया एकदम पगले पगले। चीनी धोबे गले की रहे हो। का श्रीमती, पोछा लगावे में ऐसे मजा आवत होए? फालतू बोले ना, ठीक बा? का भा? पोछा लगा लगा ऐसे हालत हमार खराब भा बाटे, तो यहाँ बटन चले नमक छिड़के। का तई एक ही बाई रख ली? का कहा? बाई। नाही, जरूरत ना बा। काहे का? एक समय में हमहू काम वाली बाई रहे, बियाह कइके मेहरारू बनाई लेहा। ले फिर लगावा, हमका का। मलकिन नमस्ते। नमस्ते। आज होली 5 दिन होइगे बीते, तू आज देखाई पड़त बाटे। ए मैडम जी, जब हमरे बिना चैन ना तोहार लागत, तो चली आओ तू हमरे घरे। का कहत बाटे? का दिमाग होइगे बा खराब? दिमाग का खराब होइ गया है? का भा रामलाल? मालिक नमस्ते। नमस्ते, का भा? का कहत बाटे, सुनत बाटे? का कहत हो? बताए दे इनका। मालकिन कहत यहाँ का कहती कि बतावा, होली 5 दिन होइगे बीते, तू आज आवत है। हमका जब हमरे बिना चैन ना पड़त, चली आओ तू घरे। हाँ, तो ठीक है, तो कहत हाँ। का दिमाग खराब बा का? तू इनका मूड़े पे चढ़ाए बाटे। तू हमरे मूड़े पहिले से चढ़ी, आज कहाँ से उनका चढ़ाऊ? अरे यार मालिक, काहे की चाहे करे यार, सब जने आ जाए तो। एक काम करा रामलाल। हाँ। होली में जौन आटे घरे के अंदर बहुत कबाड़ होइ गया है, सब निकाल के बाहर करा। ठीक है श्यामलाल। हाँ रामलाल। चला हाथ वाथ ले ले सब तो। चला। पकड़ा ही हो। अरे कह देती मालकिन, पहले कबाड़ निकाल दियो ना। दे दे, सब होइए वहीं। कहाँ लिया चलता है यार? चला बाहर, मालिक आ जैसा, चला बैठा बाहर। काम न काज का, दुनिया अनाज का। चला, ले ले भाई, पोछा मारा फटाफट। ई बताओ, हमका तो कागर बहरवा बैठा दे हैं लाए के। जानत नाय ना मामा तू। का भा? बहरवा हमका तोका एता ही बैठाए हैं ना। हाँ। बूंदी खाए के मिले वहीं। अरे यार, ये चीज ये घर में खवा सकत हैं इनका। अरे यार, घमवा बैठाए हैं ना, जना ज्यादा खाए, ढेर पानी पिया। एकरे बिना? और का? आवा, ये बात है, ठिकाना हो गया फिर। बतावा। हो, गोरी है कलाइयाँ, ला दे मुझे हरी हरी चूड़िया, गोरी है कलाइयाँ, ला दे मुझे हरी हरी चूड़िया, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलाइयाँ। ओ, गोरी हो कलाई चाहे काली हो कलाई, जो भी चूड़ी पहनाए फंस जाए। हरी हरी चूड़ियों पे देखे हरियाली, तुझे भीमा की ना खेती सूख जाए। गोरी है कलाइयाँ, ला दे मुझे हरी हरी चूड़िया, गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़िया, अपना बना ले मुझे बालमा। बंद। और जने गावा हो। यार मामा इतना मस्त गावत हा, एकरे पहले नौटंकी में नाचत रहे का? पागल भा, 3 साल नाचे ही हम। तो काहे छोड़ देहा? असल में हम जब सज धज लेई ना, हाँ। लड़की मेहरारू हमरे आगे फेल होइ जात रही। अच्छा, तब फिर काहे छोड़ देहा? असल में एक दां गए नाचे, हाँ। हमका तीन चार लौंडा उठा लइ बगिया में भा, तब से कान पकड़ लिए। बढ़िया से, अच्छा। कहो रामलाल, घरे के सारा कबाड़ बाहर होइ गया कि नाहीं? हाँ मालिक, सब कबाड़ बाहर कइ दिहे अही। चला ठीक है, एका अच्छे साफ कइ देहा। इतना घाम होइ गया है, जाई अब हम बजारे से फल लावे। का हो, तू से हियाँ कबाड़वा के लगा का करता है? जीजा, नहीं तोरे रामलाल और श्यामलाल हमका सबका हियाँ बैठाए देहे हैं। कहो रामलाल। श्यामलाल, मालिक बुलाएन का? हाँ। हियाँ आवा। आ गए मालिक। आवा सुनी यार। अउबे कि ओलियार रहबे घरई मा? आवत है मालिक, तो डंडा के जहाँ मालकिन डिलीवरी आई है, बतावा। डिलीवरी ना, फालतू के बकताई ना। ई बतावा, इनका से का करे बहरे बैठा है? ए, मालिक, आपको क्या जितना घरे के अंदर कबाड़ा सब बाहर करा है। अरे तो यार, कबाड़ है ना। कौने कबाड़ से कम है सब? वो मार बीड़ी पी पी गंध होए रहते न अंदर। और ये? ये तो महा बेकार है ये। ये बस मोबाइल में चैटिंग जुटा रहते हैं हमेशा, घर बैठे बैठे खटिया पे लेटे लेटे। और ये? इनका हाजमोला कम दे करा पहला नंबर मालिक। वो काहे का? हाजमोला खाए के अंदर गैस्ट्रिक फैला दे हमारे यहाँ। मालिक, हाँ, पेंटो उड़ गया है ढेर। अरे यार, इनका का करे फिर निकाले? ए, महारद्दी यहाँ है। का करत हन? इनका जहाँ लिया जाएगा, वो हाथ पकड़ लिया, इनका रात दिन से मतलब ना रहत, को देखा तो है नहीं। अरे यार, तोहका से हम कबाड़ निकारे कह रहे, तू हमरा रिश्तेदार के निकार के बैठा देहा बहरे। अरे मालिक, खाए पी के तन्ना है, खटिया तोड़ा ता सब जने, हम कहे इहो फेंकत है, इनहू के बाहर करी। तोहका से एक्को काम कहि दे, तू सही से होत ना है। अच्छा, ये बताओ मालिक। हाँ। होली पे से घरे आन के घरे ना गए अपने अभी। अरे तो का भा, रिश्तेदार हैं, मामा हैं, ने भाई ने, ये भाई ने, ये सार, आराम से पड़ा है, खात पियत, का दिक्कत? मालिक कहते तनी सफाई से रहा करे ना उसमें। जहाँ ना तहाँ गंधवाए रहत हैं। सफाई से रहत जा करा ना, ऐसे फेंक दइहें एक आध दिन हम ना रहब तो। एक काम करा, ला पैसा और जा बाजार से फल लइके आवा। खुशखबरी है का मालिक? अरे यार, तू जा लावा, फालतू दिमाग ना खराब करा, खुशखबरी हेरता है। श्यामलाल। हाँ। आगे के जौन काम है देख ले, हम जाते हैं मार्केट, ठीक है? चला ठीक है, जाए। तू से का बैठा, चल बे अंदर यार। श्यामलाल। हाँ मालकिन। कमरा में घुसे से पहले एक ना बोल दे एकरा, ठीक बा? अरे मालकिन, भूल गई, हम जाने संता के घर है ना। कौन संता? असल में जानती है मालकिन, पहले हम एक घर में काम करत रहे ना। हाँ। यानी संता रही, हमारे जो बहुत जमत रहा, जैसे मन करत वैसे घुस जात रहे। हाँ, तो ई संता का घर ना हो, ठीक बा? चुप मार के निकल जाओ, कमरा में झाड़ू नहीं लगाओ बा कमरा में। पोछे आ रे मालकिन। नहीं रहा तो पोछो ना लगाओ बा, निकल जाइए से। सुनत बाटे? का बा? श्यामलाल का तनिक समझा ल। का भा? कमरा में वैसे घुस जात हन के कैसन बैठा बा, कैसन नाही। श्यामलाल, कहो श्यामलाल। हाँ मालिक। कहो, कमरा में के कैसे आए, कैसे ना आए, तू बगैर बताए ओलियाई जात है। मालिक, गलती होइ गई। अरे यार, कैसे गलती होइ गई? मालिक, अगर हिली से एकदम झांक ली थी, लेकिन ध्यान से उतर गया है। मतलब झांक लेत है तब जात है। हाँ, हाँ, मालिक। बहुत घाम है लेकिन। बहुत घाम है त का करी, कैसे खाई ली? का करी? अरे यार, कौनो भी चीज लावा करा बाजार से या बाहर से, तो ओका बढ़िया धोई के तब देवा करा। अच्छा, ठीक है। का मालिक, कितने हमका बुलाया? अरे यार, कमरा में बैठी रही है, अपन ओलिया चला गए। यार, जब बैठी रही तो का करे गया था गाँव में अंदर? नहीं, सहूर सीखा करा यार तू। अरे, का बैठे दिखात रहा, अब हिल गए। ये में तो दरवाजा मालिक भी लोग देख ली तब जाई थे। कौन तू ठीक करबई करत है? अरे, इधर देख ली अंदर कहीं का होता तब ना, तब जाई थे। तोका दोनों जने निकाला बहुत जल्दी, जान ले। ठीक से काम करा करा। चला, एक धोआई ला हो। चला। कहाँ गऊ? सुनत यहाँ? का भा? अरे कुर्सी लैला बैठा, आवा तनी फलाहार कैली ना, दुपहरिया है। कहाँ बाटे? अरे मंगाए ही दीन ही धोए क्या? इतना देरी होइ गया है, अबे धोए नहीं, का करता है? बैठत देखत है। यही सबनो लगा दी हो। ना, हमारा है दे। का सोई, का करता है? बस मालिक, धोवत ही। अरे यार, हाँ, एकदम दिन में पगले पगलई का है यार, साबुन लगाई धोए के चाही। अब मालिक, तुहिन तो कहे धोई लावा। अरे पानी से धोवे के कहे है, तब तो हम सोचे इतना देर लगावत है, का करता है? हाँ तो मालिक, ये तनी साबुन लगा दे, साफ हो जाता भाई, खाए तो है का? हम कहते फालतू दिमाग ना खराब करा, का फट से उठावा, चला हियाँ से। लाइक साबुन बैठा हाँ गढ़ाए। चला। ले मालिक। मालिक, 1 मिनट रुक जा पहले। का भा? अरे बाहर चीज चेक कर ले के चाही। कौन खुरम ना चेक कर पाए, जो खा चला जाता है। अरे कौनो के का डाल दे, कुछ भरोसा है? का बा इनका यार? मालिक, हमको लगता है कुछ मिला हुआ है। एक काम करा, इनका दवाई के लिए चला। दवाई ना मालिक, तू अंदर जा, बताइए, पानी छट्टा मार दे, सही हो जाए। एक फल एको घरे में आवे ना चाहिए, सब फेंका। ठीक है मालिक। चला, चला। गए न? गए? हाँ, अब चला। ले चल पिछुआरे। अब चला। हिसाब न देहे तैसे काम काटे हुए। झोर दे फटाफट, मार दे फटाफट। बहुत मीठा है यार। इनका जल्दी खाओ ले, नाहीं तो कहिए मालिक बाबा हम टाइम लाग गया का। हे, खत्म। आवा। तो ठीक है। आवा। अरे यार सेठ, पैसा तो आप पहुँच जाए, टेंशन जिन ले। अरे मानत ही पैसा काम है, हमहू जानत ही। हाँ, पहुँच जाए। चलो ठीक। बम भोले। कहो, तबीयत तो कैसे है? चकाचक है मालिक एकदम। अच्छा, और कहो। हाँ? ई तोहार पेट कैसे एक बैग फूलिया यार? मालिक एकदम कगार पे है ना। कगार नहीं, भगार है मालिक, गैस बन गया है। अरे तो यार, ये कौन बनाई बनी है गैस की, इतना पेट फूलिया है? अरे, थोड़ा बहुत खा ली, ज्यादा ना तो गैस बन जाए मालिक। चला ठीक है, एक काम करा। हाँ। चाय बना ला फटाक से। मालिक, लेकिन चीनी खत्म है। अरे तो यार, चीनी खत्म है तो पैसो बचा रहो, जाके लाई ले। कहाँ पैसा बचा है, बता, बता। 350 में अंगूर देहन, 150 का होती संतरा देहन, 500 हो गया वही में। कहो, 350 रुपया किलो अंगूर है? महंग हो गया ना, मीठ हो गया बहुत तगड़े साइज। विश्वास तो ना पड़ता है हमका। अब ले बतावा यार, देख ले जेब हो अब। मालिक, दू जेब ऊपर वाली हम चेक कर लेना। ना ले यार मालिक। ई का बा? हैं? ए तो रुपया यार। मतलब दलाली हुलप चालू। एक काम करा, जाके लेके आवा चीनी। गाँव में फिर बाजार जाई हम। अरे तो यार, तोका से एक रखे के था भी ना आई हम। जाओ जल्दी से हमू। चला। कहो मामा, हेमू का देखत है? यार, चला खेत के कह आई। अरे यार मामा, जीजे के तो आटे। खाए के मन कहता है यार, चार पेड़ चला उचारा जाए। चलते हैं ना राजू। हमरे खेतवा में का करता है? ए बे, दुनों मिले हियाँ आओ। कहो, हमका कहत है? तोका ना कहत का, गौना वाले कहते, हियाँ आओ पहले। चला मामा, देखी केथा बिना बोलावत है। चलो, आओ, चली। कहो, चनवा कैसी पूछ कुछ आ रहा? एनसी। खेतवा के का? हमरे जीजा का आटे, और के का? तोरे जीजा के? हाँ। के हन तोहार जीजा? सूरज। उनके चिरकुट के खेत आ कि हमारे खेत आ? देखा था मामा, झूठा बोले लागे नहीं। दिमाग सही बा, झूठ बोलते हैं? होश में बोला, सुना। होश में बोली। होश में बोला। खेत हमारा, समझा? सीजनी चीज आटे। ए, हाथ ना लगा, नहीं अपने जीजा के बुला देब ना, सारी गर्मी झाड़ देंगे तो। पकड़ी पकड़ा खा ले, हम लोग झगड़ा जी करवा देता ही। उनका फटीचर बुलाओ, तू जा बुला लो, देख ले इतनी बड़ी उनका औकात क्या है। ये खड़ा रहा, भागे ना, बुला के लावत ही हम। हाँ, कैसे उतारत चना? अरे हाथे से उतारे और कैसे उतारे है? चना, चना, क्या कर बे तू? शांत रहा, शांत रहा। हे, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। का बतिया है? चना उतारे हमरे के, और का बतिया है? अरे तो यार, ना जानत रहन, मान ला दुई पेड़ लाइन लेहन तो काहे झगड़ा करता है? दुई पेड़ लाइन लेहन, ऊपर से ते रातों वहाँ चना उखाड़े यहाँ। अरे सीजनी चीज है, दुनिया खाट बता, बता तू। ज्यादा नहीं पड़े, दिन बताना बता। ए, हाथ ना मारा तो कहियो जान ले। हाथ ना लगाओ, बता देता ही। तो हो यार मामा, ऐसा फटीचर के हम का जरूरत रही हाथ डाले क्या? ए, फटीचर हम कहिन क्या फटीचर है, जौन तोरे हियाँ एक रिश्तेदार में मुफ्त को रोटी तोड़ता हाँ। ए भाने। हाँ। आज बाद तो हियाँ रोटी न खाब। अरे होटले पे खा ले हा। होटले में न खाब यार। काहे? तोहरे हियाँ खाब, सिर्फ दाल चावल खाब बस। ई कैसे कहिस कि जौना मुफ्त रोटी खाता है? अरे यार मामा शांत रहा यार, एक काम कर, इनके पेड़ दे। हाँ, ए मुद्दा का हुआ कोनो? अरे जा यार, तोहरे दलिद्दर है, गाँव क्यों ना आना, चला। दलिद्दर जिन कहना, मैं सही कह दे तो बता देता है। कह दे, जा, हाँ। मार तो मार तो भाई मनई बना दे भाई। का ढकेलता है, का ढकेलता है? दिमाग ना खराब करे, एक दाँव बता दिन, दो दाँव। तीन जने ज्यादा टर रहा था, हाँ? नेता हो गया सारे, अउबे फिर तोका बताओ भी। ला धोवा बढ़िया मलिया मलिया धोवा। हाँ, बढ़िया रगड़ दे, हाँ, जो करिया करिया है, सब छूट गया है। कसो रामलाल, चहिया बनी? बस मालिक, चीनी धो ली, बस तुरंत बनावत ही। अरे यार, चीनी कहाँ धोई जात है? है मालिक, आप कह रहे हो, जो चीज बाहर या बाजार से लाए, ओका धोए के लावा करा। अरे यार, रह गया एकदम पगले पगले। चीनी धोबे गले की रहे हो। तबे मालिक, हम इतना देर से धोवत है, चिनिवा इतना छोट छोट सोचत है, काहे हो जाता है? अरे यार, तोहरे सगर नौकर रही है हमरे हियाँ ना, तो हम बर्बाद हो जाब। बतावा, चीनी रगड़त रगड़त शरबत बनाए दे है। बचा है कुछ भी हमें? आहा, नीचे अभी। निकाल ले, चल बनाए चहिया जल्दी। अरे, अब का बना देबे यार, चीनी तो पूरा जौन आटे सीढ़ा लाई लिहिस। अरे, तो चहिया में जात का हो, मैं बतावा तो खुआ जाता है, का बतावा था मालिक? अरे तो यार, और जौन बची रहा चिनिवा अगले दिन काम आवा, तो एका धई देबे तो ई सब बह जाए। इनके अठन्नू भरे दिमाग नहीं सोचा। के कलिंगड़ है, हाँ? फालतू ना बोले तू। यार, पहले तू दूजने आप काम करा, और एक चीनी के पैसा तोरे दूजने के हम कटे बता देते हैं। चला। काहे मारा था, पेमेंटियो कह देता, कटे दोनों जने के। का करी तब? डाई ले जा हमन का, मूर्ख सनकावत है तू। जब कहा जात रहा, माई भेजत रही, पढ़ लिख ले, ज्ञान होइ जात नहीं। लंड का लंड दोनों जने होइए। ना हमरे दिमाग, ना तोहरे दिमाग। अब ये का करो, नींबू डाल के पी ले ना। ये हाथ ना धोए रहे तनी बस। अरे भाई, सब पिए, हटा जा, पिया अपन, हट।